यहू में मरचा मिला बा। अरे राम हो, अरे राम, अरे राम, अरे भतरा काटी तो पनियो में मरचा मिलाए रही। हम ना कहू के तोरे हियाँ आए। अरे राम, अरे बूढ़ा, बिल्कुल बर्दाश्त ना होत बाटे। कैसे नौकरानी रख लेहे बाटू, ई तो जान से मार दे। ई तो मरचा मिलाए रही पनियो में, खानवो में। अरे राम हो, बर्दाश्त ना होत बा, का करी? अवर ला बूढ़ा, अवर ला, हमका नौकरानी समझे हो? अउर ला, ला, तोका ऐसन मरचा खिया देब कि चले जाबू अस्पताल, निपुर के चली। हमरे दुई बेटवा हन, एक सऊदिया में रहत है और एक है अमेरिका में। तब जाके देखत है हमार घर दुआर कैसे लपकत बाटे, संगमरमर के बनवाए है, संगमरमर के। बेड सोफा देखते ही याद गया हमार कैसन बाटे। हम तो एकदम रानी के न्याय बाटी, रानी के न्याय। हमरे दुई बेटवा में से हमरे बड़का बेटवा के शादी भा है और अपने मन से लव मैरिज के लिए आए रहा। जवन नकटी मेहरारू मिली बा ओका ना, हमार जौन ई पतोह बा ना, बहुत बेकार बा, बहुत बेकार बा। का बताई भैया तोका सब, कितने गरीब परिवार से बा ना, हमका यह जान के बहुत गुस्सा आवत है। हाँ, आ घरे काम न काज, घर बैठे अनाज। रह जा उनका हम बतावत है, घरे से पूरा काम करावा उनका, मोटका भतार काटो के। घरे में तीन तीन नौकर रहेन, लेकिन घर दुआर सही से साफ ना होते। रह जा हम बतावत है, आजे हम सबके ठिकाने लगावत है। हम घरे के मालकिन है, मालकिन, जवन हम कही था वही घरे में होता। यही घरे में हमरे इजाजत के बगैर परिंदो पैर ना मारत। फटाफट जितना नौकर होए, हमरे सामने हाजिर होए। हाँ मालकिन, का बात है, केथक बुलाइन? तोहका सबके अपने घरे में नौकरी देहे ही, हाँ? और तू सब घरे में जाए जाए ओलरा था, बैठा था, सोवा था। नहीं मालकिन नहीं, हम सब जौन है फूले के पानी छोड़त रहे, काम करत रहे घरे में। कवन काम करत रहा, हमसे पूछा है? हाँ, जवन काम करे के होई, जवन हम बताउब ओका करत जाए, अपने मन से नाई। ठीक है मालकिन, आप जौन कही वही होए। तीन तीन जने हट गया, तीनों जने काम चोर है। का बताए तोका सबका? एक आध दाई मना कहा था नौकरिया से तोका सबका हटाई दे। नहीं, नहीं मालकिन, हमका सबको नौकरी से जिन निकारा, नहीं हमार सब लड़किया बच्चा भूखा मर जाई। कहाँ जाब हम सब? ठीक है, ठीक है, नौकरी से निकालब, लेकिन आइंदा अगर काम चोरी दिखावत गया, अगर घरे में काम करे के बजाय यहाँ बाहर भया, तो सबके जौन है निकाल देब तोका सबको नौकरी से। आ एक काम और जौन कहा थे, कान खोल के सुन ले जाया, जवन हम काम कहब उहे होए। तहार सबके एक हफ्ता खातिर एको काम जिन करत जाया, एक हफ्ता, एक हफ्ता एको काम ना है। जवन तोहरे वो हैं मालकिन साहब, हाँ मोटका, अब वो यहाँ घरे काम करी हो, ठीक है? तू सब थोड़ा जवन है यार बाहर रह जाया। अरे मालकिन, वो तो घरे के पतोह हुएन, आपका पतोह हुएन, वो तो मालकिन भइन, वो कैसे काम करिहीं? अरे काम तो हम सब कइ देब ना। जितना हम कही उतना ही करे, नहीं तोका पहले जवन है नौकरी से निकाल देबे। ठीक है, ठीक है मालकिन, जैसे आप कही वैसे करबे। एक हफ्ता हम सब काम न करबे। ठीक है, अब तू सब जा, यहीं लागे जा, अब फट जा। आप सब कहत होई कि मालकिन ही काव करिन, नौकरे का हटाए दिहिन, पतोहू से काम होए। लेकिन हाँ, अब पतोहुए से काम होए, काहे से कि बहुत गरीब घरे की बिटिया है। हाँ, ओका देखे हमेशा हम सोगते ही रही थे। अब ओसे घरे के पोछा झाड़ू कुल कराउब, खाना पीना सब वहीं से बनवाउब। हाँ, सबक सिखाउब, सबक मोटका के। हमरे घरे में आए के अपने आप को मालकिन समझे लागिन ना। अभी हम उनके बतावत है कि इनकर औकात का है। रहिया बतावत है। मोटकी, ए मोटकी। आवा अम्मा, केथक बुलावत हऊ? अरे हियाँ आओ जल्दी से। आज जितनी सुकुवार भैया है ना, कुल हम तहार निकाल देबे। अपने आप को मालकिन समझती हो। अब नौकरन का हम हटाए के ना, अब इन्हें के नौकर बनाए देबे। गरीब घर की बिटिया। का बा अम्मा, केथक बुलावत हऊ? केथक बुलावत ही? कहाँ तू बैठी है? ओलरी यहाँ के बैठी है तू, हाँ? दिन भर टीवी देखत रहा तू। अपने आप को मालकिन समझती हो? धइ के झोंटा पकड़ब ना, धइ घसीटब, सही हो जाबू तू। अगर हमरे घरे में रहे के हो तो घरे के पूरा काम करे के पड़े। अरे अम्मा, ओकरे लिए नौकर है ना तीन तीन ठी, वो काम करिहीं। अब आज से नौकर काम ना करिहीं, के दे पगार? हाँ? अब यहाँ घरे में तू काम करबू, तू कहिया सीखबू? खाली फोकट के खाबू आ सोबू? अब काम तोका करे के पड़े। मोह जिन बावा, मोह का, मोह बाए काम ना चले, एका जान लो। हाँ? अब ये घरे के सारा काम तोका करे के पड़े, खाना बनावे के पड़े, झाड़ू, पोछा, कुल करे के पड़े तोका, अगर ये घरे में रहे के बा। नहीं, हमरे घरे चली जा तू। बनी हऊ मालकिन, मालकिन हम ही। जवन हम कहब उहे होत यहाँ घरे में। अम्मा, ई का कहत हो? ई का कहत हो अम्मा? हम काम कर लेबै? हाँ, तीन तीन नौकर हैं, हाँ, वो काम करें, उनसे काम करावा। पगार तो भेजत हैं सऊदिया से। तू देती हऊ ना कमाई के, तू देती हऊ कमाई के हमका जौन पगरिया थमाए देब नौकरन के, हाँ? कुछ नाहीं। अगर हमरे घरे में रहे को तो काम करा, नाहीं आपन जौन झोला झंडी उठावा और चली जा अपन नैहरे। ठीक है अम्मा, जैसे कहबू वैसे करबै। तो ठीक है, यही लागे फटाफट हमरे कमरा में पहले पोछा मारा। और एक बात कान खोल के सुन लो, अगर एक्कौ कोना छूटा, अगर गंदा रह गया, तो हमसे बुरा केउ न होए, एका जान लो। ठीक है अम्मा, ठीक है, हम पोछा मारत है। आ फटाफट साफ के रहा, जलीली साफ हो चाहे पूरा पूरा घर दुआर। एका साफ कर फटाफट, फिर जाए पहले खाना बनाए ला गरमा गरम। ठीक है अम्मा, पहले साफ कर ली। हाँ, बढ़िया पोछा मारे जा, बढ़िया, बढ़िया से। रहिया बूढ़ा भतार काटो, तुहू का हम बताओ कि कैसे पाला पड़ा बा। गरीब घरे के भले। इतना रिगिरी बुढ़िया रखा था कि का बताए, नौकरन के हटाए के हमका नौकरानी बनाए ले बा। रह जा, इनका हम ऐसा सबक सिखाए ना, केहू का जानी कैसे पाला पड़ा बा। जल्दी ले हाथ बटावा, खड़ी जिन रहा एक जगह। जल्दी साफ हो जा, पहले खाना बनाए ला किचन में। ठीक है अम्मा, साफ कर ली, जात है। हाँ, जल्दी साफ करा, हमार चेहरा जिन लखा। जल्दी साफ कर रहा। साफ तो करता ही अम्मा, का बैठी है का? बात जान लो मोटका, अगर जबान चलाबू हमसे ना, तो जबान काट लेब हंसिया से। एका जान लो, हमसे जबान लड़ावे के कोशिश जिन करू। निक निके वही, आ खराब के खराबो। ठीक बा? रहा बूढ़ा भतार काटो रहा। रहा तोहका ऐसा सबक सिखाउब ना, तुहू का याद रखबो। कौनो मेहरारू से पाला पड़ा रहा। अब खड़े खड़े लखा जिन, जा जाए खाना बनाए ले, साफ होई हो के। ठीक है अम्मा, जात ही, जात ही खाना बनावे। ए भतार काटो अपने आप को मालकिन समझती है। हाँ? गरीब कीड़ा मकोड़ा। मालकिन केवल हम ही हम। ये हमार बेटौने नालायक रहा है, जौन न जनी कहाँ से सड़क छाप मेहरारू का भगा के ले चला आए। हम चुप रही तो अपने बेटवा के नाते। नहीं एक दिन हम इनका मार के निकाल दे घरे में से अपने। बहुत कामचोटी मेहरारू बाई मोटकी। बूढ़ा टूढ़ा भतार काटो, हमका खाना बनावे के कहे हैं। अपने जिंदगी में कभू खाना बनाए नाय रहे। अपने नैहरे में इतना दिन रहे हैं, कभू खाना नाय बनाए। हाँ, अरे हमका खाना बनावे के कहे हैं। रहा, रहा बूढ़ा भतार काटो, ऐसा खाना बनाए खियाए देब ना, ऐसा खाना खियाए देब, कभू न कहबू कि हमका खाना ले आओ मोटकी। छोटी मालकिन, छोटी मालकिन, जल्दी जल्दी खाना बनवा, बड़ी मालकिन कहिन है। कैसे बनाई दे जल्दी, हाँ? बूढ़ा केतना आग लगा बाटे, हाँ? चार चूल्हा के आग भर ले। अरे मालकिन, हमका सब जितना आदेश बा उतना कहत है, बाकी आपके मर्जी, आपके जौन करे के होई ओका करें। हम सब आपके ना बोल सके, जितना आदेश हो तो वही उतना करी थे। हम सब तो नौकर है घरे का। अरे या घरे के नौकर है तो हमार कहा मनबा? इतनी सब मत देखा, देखा छोटी मालकिन, तहार कहा ना करबे, काहे से कि बूढ़ा मना के हैं, अगर देख ले ना तो हमका सब नौकरी से निकाल दे। नौकरी के सवाल आए हमार सबका। ठीक है, ठीक है, बूढ़ा के जाए कही तो खाना बनवत यहाँ, और जब बन जाए तो हम खुदे लेके चली आओ, उनके मुँह में डार देबे, ठूस देबे। अबे रसोई घर में होते बाटी हाल खाना बने ले। ठीक है, ठीक है, आराम से बनवा छोटी मालकिन, कौनो दिक्कत ना आएगा। रहा बूढ़ा भतार काटो, वैसा खाना बने खियाए देब ना, इतना मरचा तेज कह देब ना कि यही जान ला कि भवाए खूब। तुहू का जनबू बूढ़ा, तुहू का जनबू, तोका ऐसा सबक सिखाउब ना, ऐसा सबक सिखाउब कि जिंदगी में जौन हमरे पाले पड़बू ना। कौन सब्जी कैसे बनाई, गोभी है, टमाटर है, ई का हुए तो सलजम है, आ ई का हुए शिमला मिर्च है, टमाटर है, और न जनी का का है, हम खुदे ना समझ पावत है। क्या बताए, तीन तीन नौकर के रहत में बतावा, हमका ई काम करे के पड़त बा। ई बुढ़िया ना हमसे बहुत जलन रखत भतार काटी। बतावा, नौकरे से नाहीं काम करावत बा, हमका नौकर बनाए बा। अरे रहा बूढ़ा भतार काटो रहा, रह जा, तोहका हम ऐसा खाना खियाए देब ना, ऐसा खाना खिया देब नटैये तहर बैठ जाए। सोचत यहाँ हमका नौकर बनाए दे हैं, नौकर बनाए दे हैं, लेकिन रह जा बूढ़ा, रह जा, तोहका हम ऐसा सबक सिखाउब ना कि खटिए परी रहबू तू। आ ज्यादा परेशान करबू तो मार के चल देब कपार सपार फोड़ के अपने नैहरे, एक दो तीन हो जाबे। अरे खानवा बना कि नाहीं रे पतोहिया, काव करते हैं रसोईवा में? जल्दी से खाना बनाओ। अबे बनवत ही है अम्मा, जब बन जाए तो हम खुदे लेके चली आओ। भतार काटो के पेटे में जौन है चूहा डोलत बाटे। हाँ, रह जा, रह जा, हम बनवत ही खाना। चूहे ना आए, अभी न जनी काव काव डोले। तोहका ना हम अस्पताल पहुँचाए त हमार नाम न मोटका। बतावा ला, इतनी जून होइ गई, इनकर मोटका का अभी तक खाना ही ना बना बा। बीरबल का खिचड़ी भा का? रह जा, बतावत हई हम। अरे अम्मा जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते नेताजी, आवा, आवा, बैठा, बैठा, सही वक्त पे आई, आवा। और बतावा, कैसे चला नेताजी हमरे घरे में? अम्मा जी, एका आप जानते ही हैं, पूरे एरिया भरे में आपसे धनवान केहू ना है ना, आपका नाम हर जगह छाए बाटे। अम्मा जी, अब की बार हम विधायकी चुनाव लड़त हई, विधायक के चुनाव तैयारी करत हई लड़े के। अब की बार आपके साथ चाहिए अम्मा जी, अगर तहार हाथ हमरे अगर सिर पे होइ जाए तो हम पक्का विधायकी जीत जाए। काहे नाई, काहे नाई, होइ जाए, जौन पैसा कौड़ी लागे ओका बताया, हम सब देबे। हाँ, अम्मा जी, बस आपके आशीर्वाद बना रहे बस। तू टेंशन जिन ल्या नेताजी, जितना पैसा कौड़ी लागे सब तोरे साथे बाटी हम, कौनो प्रकार चिंता जिन करे। अम्मा जी, तोरे रहत में हमका कौनो टेंशन ही ना है ना। बहुत सही समय पे आई है, खाना खाए वक्त आई, अब खाना खाए जाए नेताजी। ठीक है अम्मा, जैसन तहार इच्छा है, खाना खाए के जाब आप घर से। आप घरे खाना बहुत नसीब वाले के मिला था। भैया खाना मंगावत है। मोटकी, ए मोटकी, जल्दी से दुइ थाल में खाना लेके आओ, नेताजी आई यहाँ। ई मोटकी के है अम्मा जी? कौनो नया नौकर बुलाइल हुए हो का? हाँ, हाँ, एक नया नौकरानी है, रख ले। अम्मा जी, आप तो बहुत धनवान हैं, आप तो चाहे पूरा शहर खरीद लें। वहाँ खड़ी खड़े जिन लखा, जल्दी से खाना लेके आवा। खड़े खड़े नजर लगउबू का मोटका? हमका सब खाना खाए, तू जा, जब बुलाओ तब आओ। जात ही अम्मा, जात ही। खा त पहिले खनवा, हाँ, झूरे ललका मरचवा डारे ही बूढ़ा टूढ़ा। खा पहिले, तब तोका पता चले। आप घरे खाना तो बहुत बढ़िया महकावत बा, बहुत बढ़िया। वाह, पराठा, चावल, चटनी, सब्जी, आ ओकरे बाद पुलाव, बहुत बढ़िया। हाँ नेताजी, खाए शुरू करा, खाए शुरू करा फटाफट। खाना में तो बहुत बढ़िया स्वाद है, वाह। वाह, वाह। खाए रहा, खाए रहा नेताजी, कम पड़े तो और बताया, और मंगाओ। अरे राम, अरे राम, ए बूढ़ा, ए हो, अरे बहुत तीत बा, बहुत तीत बा। अरे मैं बहुत मरचा डारा बा। अरे राम हो, राम हो, पानी, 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 पानी। ए बूढ़ा, पानी मंगाओ, पानी मंगाओ। अरे राम, अरे राम हो, अरे बहुत तीत बा, बहुत तीत बा। राम हो, अरे कवन खाना खियाए दो, एकदम जैसे जहर बना बा। अरे भभात बा खूब। अरे राम हो, अरे राम। अरे तोहरे नाई, तोहरे नाई, हमरे बहुत तीत लागत बा। अरे राम हो, नाको के का मोटकी भतार काटी कहे हम खाना बनवाए के। अरे राम, नौकरवे से मंगा ले होई तब। तू तो कहू तो नया नौकरानी रखे है। अरे वो नौकरानी न हो, हमार पतोह है, लेकिन गरीब है, वो एक नौकरानी समझा। अरे राम हो, अरे राम। तो हमका तो लागत बा तहार वही पतोहिया जानबूझ के में मरचा बना मिलाए बा। हाँ, जानबूझ के। अरे राम, बुलावा, बुलावा, ओका मारा, ओका सजा द्या। रहिया, रहिया, हम बतावत ही। अरे राम हो, बहुत तीत बा, बहुत तीत बा। राम हो, ये भतरा काटी न जनी काव मिला दे, कितना मरचा, बहुत तीत बा। ऊ, आ, ऊ, आ। तो बर्दाश्त ना हो तो अरे पनिया मंगाओ तू। अरे ए बूढ़ा मावा, पनिया मंगाओ तू जल्दी से। अरे राम हो, न जनी काव खियाए दो नाको हम तोरे यहाँ खाना खाए। रहिया, रहिया, भतार काटी के बतावत ही। अरे ए मोटकी, अरे सुनत है, जल्दी दौड़ जाओ पानी लेके, दो गिलास पानी लेके आवा, भतार काटो तोका बतावत ही। हाँ, ऊ, बहुत तीत लागत बा, अरे राम हो, अरे राम, ऊ, बहुत तीत लागत बा, काव बताई। ए भतरा काटे लग जिन, जल्दी से पनिया दे। अरे बहुत तीत लागत बा। अरे राम, अरे राम, अरे राम हो। ए बाप रे बाप, इहो में मरचा मिला बा। अरे राम हो, अरे राम, अरे राम, अरे भतरा काटी तो पनिया में मरचा मिलाए रही। ए, हम नाको के तोरे हियाँ आए। अरे राम, अरे बूढ़ा, बिल्कुल बर्दाश्त ना होत बाटे। कैसे नौकरानी रखले है बाटू, ये तो जान से मार दे। ये तो मरचा मिलाए रहे पनियों में, खानों में। अरे राम हो, बर्दाश्त ना होत बा, का करी? अवर ला बूढ़ा, अवर ला, हमका नौकरानी समझे हो? अवर ला, ला, तोका ऐसन मरचा खिया दे, कुछ चले जाबू अस्पताल, निपुर के चली जाबू। अरे माई हो, अरे माई हो, हमरे चक्कर आवत बा, चक्कर आवत बा। अरे माई हो, अरे माई, अरे राम हो, अरे, अरे, बिल्कुल बर्दाश्त ना होत बा। अरे, अरे, हमका ले चला अस्पताल। अरे भतरा काटी हमका मारी डाए। अरे मोरे रमुआ हो, अरे ई तो पनियों में पनिया में मरचा मिलाए रही, खनवा में मरचा मिलाए रही। ई तो हमका जान से मारे के रख लेहे बा। ला भतार काटो, ला, ला हमसे झाड़ू पोछा लगवाबू, खाना बनवाबू, नौकरानी समझ लेहे बाटू, ला, ला, अइसने होए तोरे साथे। अब आज के बाद ना कहबू खाना बनवे हमका, भतार काटो। भैया, आपो सब वीडियो ना पसंद आवे, शेयर करा जाए, लाइक करा जाए और हमरे चैनल को सब्सक्राइब करा जाए भैया। अइसने ही मजेदार वीडियो लेके आवत रहब। तब तक के लिए नमस्कार।